हो तोहरे सब? कहूँ लाटरी वाटरी लाग गए का? अरे बनवारी बेटवा, एक ठी बाबा आए हैं अपने गउवाँ में बाबा। हाँ भैया, बहुत बड़ा बाबा, बहुत ज्ञानी बाबा आए हैं पूरे। और फिर आओ 24 घंटा बाद, लइ जाओ डबल पैसा अपना। हाँ, हाँ, लिया बाबा जी, लिया। हाँ, रख दो बच्चा, यहीं रख दो कुल। अरे वाह, पैसा ही पैसा, रुपया ही रुपया। देख्या भैया, एका कहात है दिमाग। गउवाँ वालेन का सारेन का गजब चूतिया बनायन। यही के मारा तो हमार मेहररुआ कहात है कि मैं हूँ बहुत दिमागी, नाम है मेरा बाबा फराडी। 40,000 रुपया लगाए भैया, 24 लाख रुपया कमाई होइ गया कई दिन में। अब चलत ही मजे से करब नई साल के पार्टी। दारू मुर्गा मंगाए के बढ़िया गांठब। अपने मेहरारू के ताई लाउब बढ़िया बढ़िया गिफ्ट दियब ओका। खुश होई के वाह हमार गोड़ हाथ मीजे। पूरा रुपया मिल गया बा भैया। ई सार बनवरिया जवन रहा तो बोरा वोरा में भर के लाए बा, देखत है। बहुत रुपया रखे रहा सार। चाहे जहाँ से लाए हुए सार, हमार कमावा तो होइगा। ए, अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। भैया देर ना करब, लावा जल्दी जल्दी कुल रुपया उठाई, लइके हियाँ से निकारी कर लेम। जो गउवाँ वाले आए जइहें तो मामला गड़बड़ाई जाए हमार। अरे चुलबुला के माई, सबेर भवा कि नाई रे भाई? कै बजी घड़ियावा मा? ओ, अबहीं त 4 बजती बा। अरे चुलबुला के बापा, सोते नाई थोड़ी देर और, अबहीं सबेर हुए टाइम बा 2-4 घंटा। अच्छा, कै बजे जमा करा गा रहा गे रे पैसवा अपने सब? काहे से ओतने बजे तो 24 घंटा में पूरा होए। हाँ, हाँ, चुलबुला के बापा, अपने सब काली सबेरे 7 बजे पैसा जमा करके आए हैं। अब आज जैसे 7 बजे 24 घंटा पूरा होइ जाए। हाँ, ये 24 घंटा पूरा भवा तो जान लिया अपने सबका पैसा होइ जाए डबल। 21 लाख जमा के है, और कई डबल केतना होइ जाए? 42 लाख रुपया। अब बस 3 घंटा बाकी बा बनवारी पांड़े करोड़पति बनाई मा। हाँ, चुलबुला के बापा सही कहत हा। आ यही सोच में तो हम आज रतिया भई नाई सोयन। अरे त का हम सोवत हई मोटका, हमहू त रतिया भर जागत हई, वही रुपया के सोच सोच के। बस चुलबुला के बापा, थोड़ी देर और सबर करा, अब्बे 3 घंटा बाद करोड़पति लखपति बनी जावा जाए। हाँ चुलबुला के माई, लेकिन करोड़पति अबहीं इतना जल्दी ना बना जाए, ओकरी ताईं अबहीं 1 करोड़ कम से कम होत तो चाही। त सुन, जवन 21 लाख के 42 लाख आज होई गा रहे, त ओका फिर लावा ना जाए घरे, ओका फिर से जमा कर दिया जाए, तवने उ 42 लाख के डबल होई जाए। हाँ, हाँ, चुलबुला के बापा, और का? अब करोड़पति बने के बा तो वो लइके घरे थोड़ा आ जाए इतना जल्दी। 1 करोड़ कम से कम होई जाए तो घरे में लाके रखा जाए, और बाकी फिर और वही जमा करा जाए। तवने रोज डबल हुआ करे रुपया अपन। हाँ, बस करोड़पति बनाई दे रे चुलबुला के माई। ओकरी बाद तो एक ठी लियब हम हवाई जहाज। यही अपने छते पे एक ठी हवाई अड्डा बनवाउब। अई छते पर से बैठब हवाई जहाज से और लइके उड़ी जाब। पूरा आसमान के, पूरे इंडिया के सैर कइके आवा जाए। हाँ, हाँ, चुलबुला के बापा, अरे रुपया होई जाए तो जान लिया, मजे मजा बा, हेलीकॉप्टर, हवाई जहाज, चाहे जवन खरीद लिया जाए, फिर कौन कमी रहे अपने सबके लगे। हाँ, जान ले तो अब की नया साल तो बम्पर मेल मनावे के बा। बनवारी पांड़े घरे बम्पर, बम्पर नए साल पे पार्टी हुए अब। हाँ, हाँ, चुलबुला के बापा सही कहत हा, नए सालवा तक तो करोड़पति हो ही जावा जाए। ए घड़ी देवी, जल्दी जल्दी चलती हूँ ना। अरे चुलबुला के बापा, घड़िया से का कहत हा, उ तो अपने हिसाब से चलती नहीं बा। अरे भैया, तोहरे सब जागत हो का? जागत हा भैया, एक काम और कइ दिया फिर, साथ ही साथ वीडियो का लाइक कइ दिया, शेयर कइ दिया जा भैया। हाँ राजू, ऐसा लाइक वाइक नहीं करता है ज्यादा तोहरे सब। हाँ भैया, लाइक कइ दिया करा वीडियो, शेयर कइ दिया करा अपने व्हाट्सएप, फेसबुक और ग्रुप में। हाँ भैया, जे नवा हुआ भैया, पहली बार चैनल पे आए हुआ तो चैनल का सब्सक्राइब कइ दिया करा। हाँ, नीचे लाल लाल बटन होए ओका दबाए करिया कइ दिया जाया, ओकरी बाद घंटी ऊपर वाली दबाए दिया। हाँ, तने नई वीडियो डारी फट धनी तोहरे लगे मैसेज पहुँचे। भैया तोहरे सब चिंता ना करा, करोड़पति बने के बाद तोहरे सबका भुलाब ना। अरे सबके घरे 2-2 किलो छेना पहुँचाउब। और नए साल पे भैया पार्टी रखब बम्पर वाली, चला आया तोहरे सबके नेवता रहे खुला। लिहा उखाड़ नेवता रे भैया, अपनो आया, अपने मेहरारू के लइके आया, घर परिवार के बाल बच्चा होइहैं तो उनहू के ले आया भैया। हाँ भैया, सबका स्वागत रहे नए साल पे पार्टी में। आज भैया हमरे सब रुपया जमा करा है, अब 24 घंटा में डबल होए वाला बा। हाँ भैया, नए साल पे जिंदगी बने वाली बा हमार, अब गरीबी के दिन चला गा जान लिया। अरे छेदी काका, ए छेदी काका, कहाँ हा हो? हाँ, हाँ, सुखे बेटवा, आइ गेन, आइ गेन, बस यह दतुन करत रहन। ए छेदी काका, देर ना करा, चला जल्दी, अपने सबके रुपयवा डबल होइगा होई। अरे सुखे बेटवा, हम कहे ले दतुन कुल्ला कइ ले, फिर अब्बे निखारी। अच्छा चला अब छेदी काका, देर ना करा। अच्छा, ई बोरा वारा लाई लीस बे? और का छेदी काका, अब रुपया पुरहर होई गा होए, तो वैसे थोड़ा हथम लइके आवा जाए। एक मारा दुई बोरा लाए ही, एक बोरा में तू भर लिहा, एक बोरा में हम आपन रुपया भर लियब। बोरा में रहे केहू देखियो ना पाए कि का लई जाता है फलाने। हाँ, हाँ, सुखवा, ई सही काम किहिस तै। नाहीं, गाँव मने होत बहुत हरामी, सारे टोना वोना लगाए देहे रुपया में, कहूँ देख लिहिन तो। अच्छा चल छेदी काका, अब निखरा जाए फट्टा धनी, चला, फराडी दास बाबा के अड्डा पे चला जाए। हाँ, चल सुखवा, चल। अरे रुका हो छेदी काका, हमरे सब चलत हई। अरे उठ गया हो बनवारी बेटवा सोई के। अरे जाते छेदी काका, तू उठे के बात करत हा? आज राती भर हमरे सब सोए नाहीं है, यही रुपया के बारे में सोच सोच के। हाँ हो छेदी काका, यही पैसवा के बारे में सोच सोच के पूरी रतिया अक्का दाए अंघइये नाहीं लागी आज। पैसे वाला रे, वाला रे, ताकत ताकत सबेर होइगा। अरे बनवारी बेटवा चला, अब आज के बाद जान ला बहुत सुकून से सोउबा। अब जान लिया जिंदगी भर सोइन का बा, कौनो काम धाम करे कौनो जरूरत ही ना रहे। रुपया रुपया होई जाए, डबल होई गा वही रुपयवा। हाँ, छेदी काका, वो तो मजा आई जाए अब। अब कवन काम धाम करे के बा, ना नरेगा में जाए के बा, ना कहूँ। अरे, अब महाराजा बन के बैठा रहा, नौकर चाकर लगाई दियब। हाँ, हाँ, बनवारी बेटा, अब रुपया होई जाए तो का करे के बा। हमहू अभी जवन छप्पर छुप्पर ही देखात बा, एका सब गिरवाए के हियाँ बनवाओ बिल्डिंग। अच्छा, चला छेदी काका, अब देर ना करा, चला हो बनवारी भैया। हाँ, चल सुखा, चल। अरे बनवारी बेटवा, ई तसला बियग लइके एक ठी जाता है, तोहरे सब एतने में कहाँ के तनी रुपया में आई? तू तो 21 लाख रुपया जमा करे है ना, वखई डबल होई जाए तो कितना होई जाए? 42 लाख रुपया राजू, तो यहमा कहाँ अमाई? तो है सब लइ जाता निपोरी भरे के तसला बियग। अरे छेदी काका, वकै चिंता ना करा, वकै व्यवस्था हम कई दे है। हमार साढ़ू गा है, हुआँ कोटे पर से अब्बे बोरा खरीद के लावत है 50 ठी। अच्छा, अच्छा। हाँ, तब भाई कही, ई तसला म राजू केतना रुपया लउबा तू? अरे तसला म कहाँ लाई मिले एतना रुपया रहे सही करे। तो एक मारा हम राम खिलावन वाला डीसीएम बुक कई दे है। अब्बे वहीं सड़की पर से वहीं लदवाई देब, लोड करवाई देब, आए खटदनी घरे मार पहुँचाई दे। अरे वाह बनवारी बेटवा, ई तो बहुत तगड़ा दिमाग लगाया। अरे तो हमरे चुलबुला के बप्पा दिमागी तो हइये है। अच्छा चला हो छेदी काका, अब देर न करा जा, जाने। चल चल जल्दी चली, 24 घंटा पूरा होइगा बा अपने सबका, पैसवा डबल होइगा होए अपने सबका। चला जल्दी से खलुआर के भर के लेके आई बोरा मा। चला हो चला। अरे ई फराडी दास बाबा कहाँ चला गए? ए हाँ बनवारी बेटवा, कहूँ देखाता ना ए हरी वाहरी बाबा कहाँ गए? अरे छेदी काका, हे देखा या, ही का वाला हल्ला देखात बा? अरे, इतना सारे कुकुर मुत्ता है, और का बा? एकै माने बाबा फराडी दास कुकुर मुत्ता बनी गए का? हाँ? अरे चुलबुलवा के बप्पा, हमें तो लागत बा बाबा फुरै के फराडी रहा। अपने सब के कुल रुपया लेके फिर रही गया काटा। अरे भाई, भाई, वाह, बाबू के लागत मारे चुलबुलवा का भाई। सार चूतिया बनाए कुल रुपया सार ठग के लेके लूट के भाग गवा। अरे नाही बनवारी बेटवा, फराडी दास बाबा का फराड ना कहा राजू, उनके नावै खाली फराडी है। आखिर वे बहुत बड़े बाबा हैं, ज्ञानी बानी बाबा हैं। हमरे सबके खुदे 24 घंटा में रुपया डबल कई देहे रहे। ए सारे बुढ़वा तना ने कहे माई के हमहू आपन कुल रुपया सारे लाइक they दिहन फराडी बाबा का, लइके कुल भागी सा गा। अरे मोरी भैया, अब का होए, हम तो बर्बाद होइ गए ना, आपन 4 बीघा खेतवा बेच दे रहे न भगवान। अरे मोरी भैया, 1 लाख रुपया बचाई के रखे रहन। No, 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 no.